सिपाही। हाँ साहब। ये बताओ। हाँ। कि तब की इतना कष्टी दिहन ओका, तो कुछ आपन इलाका ठंड भवा? अरे बहुत ठंड है जब से। अच्छा। हाँ। तो आज चालानवा फिर लगाओ, ऐसे तड़ताबड़ लगाई दी, बस सब ठंड हो जाए इतना जने। तो आज हम तो कहे ना, ना लगाओ। नहीं, लगावे के। हाँ। बताओ, चौराहा बताओ, कहाँ लगावे के? तो चलो नैना जोत लगाए दियो आज। तो चलो नैना जोत लगाए दिया जात है। ठीक है साहब, चलो। बस साहब, यही हुआ है। यही हुआ? हाँ। तो सइडियाओ गाड़ी। यहाँ आई जाइए सर, वैसे आवत जात है। उधरो रास्ता चालू है। हाँ। सामने से दिखाते हैं, इधरो से चालू है, ई तिराहा है। जानकारी बहुत है तुम्हें, का माने करी। अरे मने 20 साल से ड्यूटी करित है, जानकारी नहीं हमार? ना है, ओका तो मनता है। सइडियाओ बताई। हाँ। जाए ना पावे क्यों, बस जुरता ही मारियो। देख रे, देख, कौनो आवत। रोक रे, हे रोक। हाँ साहब, साहब। लाइसेंस कहाँ है? लाइसेंस तो ना है साहब। ना है? ना है साहब। तो बिना लाइसेंस के कैसे गाड़ी ना लाइसेंस है, ना जूता है। उतर। चल दिया तो तेरे बाप के राज है रे। अरे साहब, गलती हो गई। गाड़ी साइड में लगाओ। ऐसे लगाओ गाड़ी। यहाँ लाइसेंस का है, चलाओ। कागजो ना होई। कुछो नहीं है साले के पास, ऐसे दिखात है लुक्खा। खड़े हो का? वहीं रहो, हिले ना इसी से, क्यों जाए ना देख। सर्विसिंग क्या ओकर? इन नटा मा मिस्टेक है कुछ। तो का कस लिया करो, कहूँ पे दागे ओके काम लाग जाए तब। हियाँ रे, हियाँ, हियाँ। हियाँ। कब्जा है? नहीं साहब, कब्जो ना है। कहाँ लाइसेंस है? कहाँ रहती रे? का है? कुछ ना है साहब, खाली गड़िया है। एक झापड़ परी साले अन्हराए जाबो जुरता है। बदतमीज ससुर नहीं का है। ना है, हराई गया रहा कब्जा। हराई गया रहा कब्जा। तोरे से बहाना बनावे वाले 20 जने आओ। तो भंगार में बेच दे तो कब्जा हराई गया तब? अरे साहब, कुछ ले लियो, छोड़ दियो। कुछ ले ली? देखो, घूस दिया था, मार नहीं पावत हो। सड़ जाबो, अगर घूस पात के नाव लेबो, सड़ जाबो, जेल में डाल देबे, जिंदगी नाहरूम हो जाई, समझो? चल बाहर बैठ। बदतमीज, एक से एक बदतमीज आवत जात है रोडो। तो हाथ है इसे यार। चूतिया सारे। वाह दे कौनो आवत। रोक। अब साहब। लाइसेंस कहाँ है? ना है। कै साल का ही रे? 17। मार सर के झापड़, 17 साल का है। ना। का है? कुछ ना। कुछ ना है तब के कह रहा सार गाड़ी चलावे? कुछ ना है तब। किल्ला भरे के लइके मोटरसाइकिल गायब, चल उधर। चूतिया सारे। चल। तो हमार प्रधान बता, बता। प्रधान है, झाड़ू उठा ले। का है, का है, बता। प्रधान है। झाड़ू उठा ले प्रधान। बुला, बुला लो, गड़िया में गोली मारब सार के, घाय जाई है। प्रधान, प्रधान। प्रधान है, लड़वा लेहतुन तमाम बताए बताए कहिया। कोई बाप प्रधान, कोई बाप नेता, सब आवत है मामलेदार, वह मजा लेके सारे। हम हन ना, चाहे जे आवे, देख लियो। देखो, को भाग तो नहीं गए? भाग्यो नहीं, तमचिया के धई दिए भी। भुइयां में बैठो, भुइयां। भुइयां में बैठ, दोनों जने बैठो। ध्यान से देखा करो, या कौनो आवत है, देख। रुक। चढ़ा दे बस साले, बिलगात ना है रे, बदतमीज सारे। कौन मेरी गाड़ी चला? खड़ा कर गाड़ी। भोसड़ी, चल उधर बैठ, गाड़ी उधर लेके चल। बेवड़ा दिखाई पड़त है साला। चूतिया सारे, बच गए ना बे सार, गोड़ तोड़ दिया थो। कब्जा रे, कब्जा। लाइसेंस दिखाओ। ना। जुल्फी लिहा सार, जुल्फी लिहा। साले पेपर ना हो तो का करे गाड़ी बैठे रे? बदतमीज साले। चल इधर आओ, बैठ। बैठ, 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 नहीं, बैठ। छोड़ दिया जाता है। छोड़ दिया। एकर गाड़ी इधर कर। चबिया ले ली सारे। हमें जान दारू सारू पिए है साहब। पिए हब्बे तो गोड़वा तोड़ देता। बैठो अब्बे, सेवा करी था सबका। चूतिया साले। रोक रे। इज्जत से गड़िया खड़ी कर दियो, भुर्र भुर्र ना करो, खड़ी करो बताइए। चबिया काहे निकालता हो? काहे ना निकाली? चाबी लगाओ। चाबी लगाई? चाबी लगाओ पहले। समझावे का तो बताई। काहे चाबी लगाई? कागज दिखा। काहे चाबी निकाला? हेलमेटवा कहाँ? हेलमेटवा कहाँ है? हाँ। हेलमेटवा घरे रखा हो, का करबे हेलमेटवा? तो घरे रखे खातिर हेलमेटवा बना है? नहीं तो का करी हो कहाँ? का करी? हाँ। मने चेकिंग लाग है, हेलमेट ना है तोरे पास, अब मर मरा जाओ, क्या जिम्मेदार होई? तू जिम्मेदार हो हमार? बिल्कुल जिम्मेदार है। दिखाओ कागज, दिखाओ। कागज ना है। कागज ना है? ना है। लाइसेंस? लाइसेंस है। चल बाहर गाड़ी खड़ा कर। गाड़ी नाहीं खड़ा होई। नाहीं खड़ा होई? के हो तू? हम? हाँ। अबे तुम्हें कहाँ जाना तो कि के होई हम? वो हम कुछ नाहीं जानी थे, तू चाहे जे हो, चलो हरियन गड़िया खड़ा करो तो गड़िया वड़िया नाहीं खड़ा होई, हम जाबे। तू रोक। अरे यार, समझावे का भाई। एक ठो उज्जर कुर्ता पहिर लेबो, काला पैंट पहिर लेबो, एक ठो जूता पहिर लेबो, नेता बना घूमत हो। और का, नेता तो होबे करी। कुछ नहीं, कागज दिखाओ बताई। कागज नाहीं है। ना है तो चाबी ना मिली साहब। चलो, वहाँ भीड़ में बैठो, चलो। चलो इसी साइड में लगो। चाबी। लाई जा पकड़ के ढकेल गड़िया का। साइड में लगाओ बताई। चाबी लाओ तब तो लगाई। चाबी भी कुछ नहीं लगा, चलो इसे बताई, वैसे बैठो। ये साले। देखो दरो सिपाही, औकात में रहे का बताई दी था। तुहरे सन नेता 365 देखे था, समझाओ, झाट उखाड़ ले है तुहरे सन नेता। बताई दी? हाँ। अब 2 मिनट में हेकड़ी निकाल दी थे तोहार। क्या हेकड़ी निकाल? अब दिखाई दे तोहार। ये चल भाई। सरकार दी सी। हाँ, तोहरे कुल लुखाई नाहीं करी थे रोडे रोडे। ऐसे नाहीं नेता बना हम। का झाट उखाड़ तोहरे सन नेता? फालतू बात ना। फालतू बात का हो? इधर बैठो, बैठो, बैठो। बैठ, नेता बना घूमत हैं। वैसे लाओ, इसे मोटरसाइकिल खड़ा कर। तोहरे सन नेता बहुत देखेन। नेता जय राम, जय राम। अरे, अब छोड़िए 2 मिनट में, काहे? अब छोड़ी थे 2 मिनट में, बहुत तहार नेताई निकारी थे। ए, तोरे कुल का करत हो यहाँ? हमरो सबका पकड़े हैं। जाओ तोरे कुल जाओ। कहाँ चले हो? के हो तू कहे वाले? के हो? जा, जा, ना कुल का तू रोक लेबो ना। के हो तो रिश्तेदार हो? देखत हो यार, अब्बे तमचिया के धई दिया। कार्यकर्ता हूँ हमार कुल। केस कार्यकर्ता हो तहार? केस कार्यकर्ता? बेवड़ा बेवड़ी का हिम्मत हो तो कजने चला जाए। जाओ रे, जाओ, कुल मिला, जाओ, गाड़ी जाओ, के जाई? के जाई पहले? जाबो। पटकब छितराई जाबो एक ठो। चूतिया कहूँ के। जइहैं। तो का चाहत हो बताओ हमें? एक काम करो साहब, सुनो, चालान काटो फटाफट सबके। हाँ। और जाएं। हाँ, लाओ। बगैर चालान काटे कोई बक्सा नाहीं जाई। चालान काटो। तो यह चालान काटा, चले जाबो तोहरे साहब। कहाँ चला जाए? नाहीं अब की। तोहरे औकात नाहीं है। अच्छा, ठीक है, हाँ। ठीक है। काटो तो बताई, ये सब नेता तोहरे सब नेता बहुत देखेन। ठीक है। सिर्फ गांव में दिखावे वाले नेता हुए कि हमार पहुंच हउ है, सब बस, और कुछ औकात औकात होत नाहीं है। काटो तो बताई। हाँ, तो कल ये तो पता लागी, देखो। देखब कल यहाँ। तो साहब, ले लियो, कुछ छोड़ दिया जाए। फिर कहिस ले लियो, फिर कहिस ले लियो। साहब सुना जाए, 5-5 हजार के काट दिहन है। हाँ। और नेता वाले 10,000 के काट दी। नहीं, 20 के काटो। पकड़ो वही ले, टोटल काट दो, हाँ। नेतागिरी हमरे इलाका में झाड़ लेब नेतागिरी तहार। तू चलबो नाहीं ढेर दिन। चलबो नाहीं ढेर दिन। ठंड कइ देने जहाँ गए। गलत जगह, गलत एरिया पे आई गयो तू। लाओ साहब। 20 के काटे कर। भागो सर, भागो। निकल यहाँ से, निकल। चाबी दे, चाबी दे। चाबिया दे मैं। तमीज से बात की हो। तमीज से ना बात बड़ा साहब हो, चौकी इंचार्ज हो, दे दे करे हो। कुत्ता देखा था तू, है? जलाई ले इसे। चलिए उठाओ तो। हेलो, कहाँ मार होइगा? ए, चल रे, का बंद कर। और एक दूसरे जगह मैटर होइगा। का भाई? हाँ? का भाई? अरे, मैटर होइगा, मार होइगा, थोड़ी चलो देख ली। ए, मार होइगा? हाँ। चल भैया, देव कर। थले पकड़। भाग। अब दोबारा ये मेरे काम करे ना, अब नेता तोहूँ बताई दी, दिखाए ना पर हमरे आँखी के सामने अब दोबारा। बताई थे तू। जब पटक के मारा। बताई थे तोरे दोनों जन का तो दिखाई दे, कि नेता हो कि का हो। जा, जाओ। तो धमकी आवत है हो। तो कस दियो दो तीन ठू। का रे नेतवा धमकी बे? रहबे हो कि जाबे हो, ई बता। तोरे सामने सिपाही का औकात कौनो ना है, कुछ ना है। हमरे आगे। सिपाही का औकात नहीं समझावा तो चश्मा वश्मा तहार लोड़े मिला दिया, हम जान पायो। तो तू ना बिगाड़ो है हमार। पर वर्दी हाँ। जौन कहे तो हर झाड़ू खा लेबो तो नेता। तो ये पुलिया में पाँच जने आवत जाते हैं। हम गड़िया में गोलियां मारब, कसम से बताए थे, बहुत खून खौलत है हमार। देखे हैं तो हाँ। हाँ। बकचोदी करबो ज्यादा हमसे ऑर्डर ले, वैसे ठोक दिया अब हम। चल भाग लेकर चूतिया गाड़ी अपन। चल निकल। पुलिस बना है बड़का। निकल, निकल, अब मारे ले तो निकल। अब भाई कम बेइज्जत भयो है। चलो ऐसे निकल जाओ ना, फिर अब नेतागिरी निकल। बना घूमा था बड़का नेता। चलो साहब। नेतागिरी दिखाओ। तार हिम्मत कैसे बे बात है? हमार हिम्मत ऐसे रोज पर आ रही। जितना तू बोइबो, जो चक्कर बोइबो, तय चक्कर हम खवाई। तू काहे खवाइबो? ऐसे खवाइबे, ऐसे खवाइबे। ए, तार कौन औकात? जबरदस्ती। हाँ, जबरदस्ती करबे। मार बैठो। अरे, अब हम मार देबे। अब तुझे बता दी था। 10 चक्कर बोइबो, 10 चक्कर खाइए। खवाओ। अब खवाओ तू। वो खाइए। मार लो, मार लो, मार लो, मार लो, मार लो। के मारी हो? हम मार। काहे मरबो? तू काहे खवाए? काहे मरबो? काहे खवाए? साहब आइए, साहब आइए। भैया साहब, हे। हट। भाई के लड़ा था? लड़ तो भाई। देखो साहब, हम लड़ी ना है। कवन बकचोदी किहा रे? कौन फोन मिलाई रहा रे? ना, इतना बड़ा बच्चा हमार कोड़े खाई ली। बैठो जाता तो बताई, पहले बात सुनाई दियो। ए साहब, हम ही मिलाए रहा। हाँ, का? उनके छगड़ी हमार कोहड़ा हरदम हरदम चर लिया थी। तो जानवर होकर रोक लेबो? तो काहे ऐसे उमे ना पकड़े? साले इतना इमरजेंसी काम रहा, देखा तो छगड़ी है मुर्गी कैसी फोन मिलावत है साले। अरे साहब, तीन चक्कर। फट ले हरामी। बैठा का? साहब, ओका मारो, ओका ना मारो। बैठा का तो बताओ, फोन मिलाई से बैठा का? कोहड़ा लौकी खती परपंच करा जात है चूतिया। चार चक्कर चराए भवा। फिर बोले तो कोहड़ा। हरदम हरदम पैबा करे सलिया भर। चूतिया साले। छगड़ी, मुर्गी, कोहड़ा, लौकी। ले जाओ। ओका का ले जाई? बैठाओ ना तो क्या ठू अरे साहब, ओका कहाँ ले जात हो? अरे चल हट। अरे लड़का हुआ हमार, कहाँ ले जात हो ओका? लड़का हुए तो होई, चल उधर। ए बप्पा, ए। चलो ना साहब। उन्हें बुलाओ तो, नेता का। बैठ तब बताई। हाँ, नेता नूती जौन है, वो चौकी पर। रुको 10 मिनट, हम बुलाएंगे तब लेके जाओ। ए, नेता नेता जे होई है, चौकी पर लेके आओ। अरे रुक जाओ 10 मिनट। काहे रुक जाई? बैठ। ना मनबो? कुछ नहीं माना। अगर लइका आओ बप्पा। लइके आई थे, हम तोहरे मुँह में मूत मारब। अरे को उखाड़ ले भाई, भाई। गिरा के मार तब। साले, हो बदतमीज तू। रहे दे। अरे काहे मारत हो साहब, मारो ना। हट। काहे मारत? हमरे सामने मुँह में मूत मारो। जाओ चौकी पे, हम आई थे। हाँ, लेके आओ। नेता का, अब देखी तो का कह लिया था तू। बुलाओ, बुलाओ, लेके आओ। गलतियों करे, ऊपर से मरबो कर। हमारे कौन नेता, कौन नेता हो रे? वही कहूँ नेता। कहाँ नेता हो? अब भाई चाहे जहाँ हो। वही कहो भाई, तो देख लियो। भाई, बैठ गया। मारे तो क्या भैया नेता नजर आए? अब भाई एक नेता का, पटक के मारा। एक नेता का भाई औकात दिखाए का आई था, वो उन्होंने देख लिया। हाँ, तो बुलाई था। तमाम सारे नेता है के नानी नेता है। नेता भैया। का है? अरे वो लड़कवा हमरे पुलिस वाले पकड़ ले गए बाबू। उन्हें अपने चौकिया के? हाँ। बहुत हरामी है, बहुत हरामी पुलिस आवा है आपकी। अरे वो पटीदारवा का हमारे हरदम छगड़िया यार खाए ले रे, वो कोहड़वा। तो वो लड़कवा हमारे जनो मार दे, छगड़िया कहे, और कहती झगड़ा कर रहे, बस आए पुलिस वाले उठाए लेके। का करा जाए? लेके चलो भैया का छुड़वाए लाओ। चले के पड़ी? हाँ। चलो तो, चलो उनके आज हम हेकड़ी निकाल दी। हमहूँ मारिस भैया, दो तीन झापड़ और ढकेल दीस वही खटिया भैया। ठिकाने बैठ। बैठ गए भैया, चलो। चल ऐसे आओ। चल बैठ। बैठ ही। ई कुल कवन मेर गंधवाए रहा था साहब? ये झापड़ बस हमरे औकात में आए। बैठ। कवन मेर गंधवाए रहा था? या वैसे दिमाग खराब है। लगवा जब साले तुम्हें बैठे खाती। बदतमीज। बैठो, बैठो साहब, बैठो। दिमाग खराब होइ गवा। हुआँ चालान काटल रहे ना भाई, दुई चालान और हमें देखावे के रहा। ऐसा ऐसा सारे कोहड़ा कही थे, साले झगड़ा कर लिए थे। काल रखा जाए ना। कौन चीज? चालान वाला। अरे अब काल तो रखे ही परी, अब का करी? हमें तो जवाब दे पड़त है ऊपर, तुम्हें का करे, तू हमरे अंडर में हो, तू ऐसे कह देबो काल रख दियो, काल रख दियो। मारे डारत हो, जहिया से आए हो बिरचोदी, कचाही के आओ जू का, आओ। ए साहब, का? ते खाली तोरे पीछे ते चुप, साइलेंट मार के बैठा रहो बस, आपस में बात होत है। कोहड़ा लौकी खती परपंच कइ लिहो साले। अरे यार, ऐसे वह चौकिया पर हैं, कहियो केहू के भैंस कूद जाए, केहू खेते में यहाँ, कहियो कुछ हो जाए, केहू उनके मेहरारू छेड़ दिए। अब सेम सारे यार, छोट छोट मैटर कैसे पहुंचा रहा है। हरामी ए, हो, ए, मेहरारू। यही पाए, जे और है, जेका यक्का चक्कर में यहाँ आधा ही दिया रहे। अब 50 मैटर तो सिर्फ एका कहती आवे कि हमार मर्दा पी के आवत है, तब मारत है रतिया में। अक्सर ही आवा। हाँ, तो उनके सबके देहिया ना गूलर कह दिया रहन मार के। हमरे लगा एक कई मामला आवा। ये मेर आवे ही, तो हमें बतावा करो। अरे, तुम रहबे नहीं किया, अब तो कौन मेर बताई? अब आई तब बतायो। अब आई तब तो रहबे करबो सथवे। कितना आवत भाई रहे रे? कौन आए गए नेता? नेता, फट! हरामी साले। तो साहब, वो है नेता बाबू। कौन ए नेता? नेता। अरे, पीटा के रहते रहो। का बात है? लड़कों को हमें छोड़ दो हाँ? साहब। नमस्ते नेताजी। खुश रहो, खुश रहो। बैठ बे, ऐसी नमस्ते, नमस्ते, लड़कों को छोड़ दी? किया। हाँ साहब। तो लड़कों को छोड़ा रहा तो अकेला आवे चाहिए कि दो ठो दल्ला लेके साथ आवे चाहिए एक ठो? ये का दल्ला कहा था? अरे चुप रे, बैठ। चलो, चौकी पर हुआँ बढ़ के नेतागिरी झारा था। अरे, तू हमारे हल्का उठा ले। चूतिया साले। नाली नरदहा वाले सारे नेता आए के नेतागिरी दिखावा है। अब नहीं छोड़ब। चल सारे बैठ, बैठ। कौने मामला में उठा के लाए तू अन्याय हो? मामला? हाँ? इतना इमरजेंसी काम रहा ही, कोहड़ा लौकी कहती साले फोन मिलावत है, डिस्टर्ब करत है। चल रे। तै निकल रे, निकल। ए, निकल, तै निकल। निकलम नहीं, ओका लइके ये बिगड़वा समझाए लेना, अब कर इज्जतिया उतार ले भी अब। अब यही चौराहा लतियायन है, औकात में ना आया तू। चूतिया साले। अबे तू औकात देखे ना है हमार। अरे यार, बेशरम होत है यार, ये सब नेता यार। गाँव घनी सिर्फ काव रही, हमार हियस पहचान है, हमार होश पहचान है, और चाहे काव रही, कहूँ तेल डलाए कोई तो पैसा नहीं रही। अब बना है नेता। आज छिछड़ा नेता है। अच्छा, तोहरे सबसे मांगा, ये तू सब दिया था ना? तू सब दिया था, का हम दिए थे? तिलोत्तमा। देखो, ठंड रहो। बाप के कर्जा, हम तुम्हें तिलोत्तमा दी? तो का करे, कहा था? हाँ, हाँ, तो बड़का बकचोदी करत हो। चलो, हम जाब नाहीं, ओका लइके जाओ। निकल, निकल। जाब नाहीं हम। चल, बैठ, बैठ। कहाँ बैठी, हाँ? बैठ। ये चालान काट। हम बैठबे? नेता बनाए। औकात में रहो नेता, नहीं एक मिनट में लोड़े मिला दे तोहर जिंदगी। हाँ, मिलाइबो। हाँ, एक बार जाने रहो। का मिलाइबो तू? नेता बनाए, नेता बनाए लेके आए हैं, नेता बनाए लेके आए हैं। ओका छोड़ो, बताई। नेता बनाए, तू कितना बड़ा नेता? छोड़ो, ओका बताई। जट्ठू दिया फड़ाक फड़ाक, बैठ। के कहा रोका बुलावे? अरे साहब, अकेल तू ना आ सके रहो चौकिया पर, बाघ लाग रहा। अरे साहब, हम कबो नाय आयन गएन चौकी पे, तो हम का जानी चौकी तो पे? नाई चौकी पे आए गए रहो तो झगड़ा नाई करे चाह रहा। हुआ कि दलाल हुए, दलाल। सिर्फ सारे दलाली करे थाने पे आवत है। अरे हम दलाल के एंट्री नाई। बड़ा नेता है। कतका नेता है? कतका नेता है? कतका नेता है? हाँ। का जीता है? झाटिक नेता है, कतका नेता है? समाज सेवक सारे से बहुत जने घूमत। पहले आपन सेवा करे सिखाओ, तो समाज सेवक बन्यो। नेता जतने तू मोटान हो ना, अब उतने तुम्हें पातर कइ दिया। अच्छा। यही कुंदवा जहाँ गड़िया दुई ठो पर आना, औकात में आ जाबो। ठंड हो जाबो। हाँ। लेके घूमी थे हम। लेके घूमत हो? हाँ। वर्दिया उतार दियो, भाई देखो। दिखाओ अपन ते काला तब बताई। वर्दिया उतार दियो, खा ले कुछ। हाँ, उतार का खा ले? अब भाई देखो। तबकी वाले का दिखाई दे। जैसे तबकी न तो दिखाई दे। बदतमीज हो तोहरे लोग से के बतवा यार। लाओ, लिखा पढ़ी करो। और यहू का सरकारी काम में बाधा वाले में लिख दियो, यहीं से भेज दी। लिखो, फाइल कंप्लीट करो, बताई। कंप्लीट करो। का कंप्लीट करबो? चालान भेजब। कौन चीज के चालान भेजो? कौन चीज के चालान भेजो? तू के हो पूछे वाले? हाँ? के हो? मने ये आतंक फैलाए हो लको में यहाँ, ई कौन हक है तोरे लोग का आतंक फैलाओ? जगह जगह झगड़ा, लड़ाई, गुंडई, बेईमानी, ये सब कौन बात हो भाई? का छेड़ी सी? छगड़ी मुर्गी खती कौन जरूरी रहा झगड़ा करे? कौन जरूरी झगड़ा? हाँ। तो ओका लइबे नाहीं करो। के का नाहीं ला? जौन छगड़िया चला। तो ओके कौन गलती है? होके छगड़ी रही, तोहार कोहड़ा रहा। कोहड़ा खा ली रहा, फिर ना कोहड़ा जामत। हमारा अरे साहेब, छगड़ी एक तो मारी रहा। अब दुई हाथ जड़ा बब्बे तो औकात में आ जाबो, चुप बे। बदतमीज कहूँ। साहब। बैठ। बैठ ऐसे, बैठ, बैठ। बैठ ऐसे, बैठ। ऐसे बैठ। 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 बैठो है ना, तो बैठो, तुम बैठो। अरे सुनो, नेता का तनी भर पिछवा ले जाओ, फिर लौटा लाओ। सोटवा। कह दियो भाई, सोटवा का करेंगे वो? ये कर लियो, जाओ, बतवा आओ। आओ। बतवा के आओ। काम है साहब कोनो? हाँ, काम है। हाँ। ज्यादा जरूरी है? अरे बाप रे बाप, अरे बाप। होइ गए साहब सर्विस। हाँ? सर्विस होइ गए। अच्छा, अच्छा। तो नेताजी छोड़ देने सबका? हम जाइत है साहब। बैठ रहे, बैठ। हम जाइत है। जा तो। है नेताजी? हाँ, छोड़ दो, हम जाइत है। ए नेता, ए। हम जाइत है। तोहरे सब निपटो भैया, हम जाइत है। जा। कहाँ भाई नेताजी? माफ कर दो साहब, माफ कर दो। बैठ, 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 बैठ। माफ कर दो साहब। बैठ। ए साहब, छोड़ दो, छोड़। बैठ साले। साहब। हरामी। साहब। छोड़ दियो, छोड़ दियो। अब ना मारा जाई, मैं छगई। बैठ साले, तब बताई। बड़ा, बड़ा साहब। बैठ जी, बैठ। माफ कर दो साहब। झगड़ा और करबे? नहीं कर, नहीं, नहीं कर, नहीं कर। कान पकड़। नहीं कर। कान पकड़ साले। नहीं। तो कान पकड़। कान पकड़ तो। उठ बैठ। कोहड़ा लौकी कैसे करबो? कोहड़ा लौकी अब नाई बोए। नाई बोए भाई। कोई छगड़ी मुर्गी खाई ली, नाई बोला। नाई बोला। तू कहो रे। उठ बैठ सारे। कह दो नाई बोई। नाई बोई। जूतवा निकाल के फट दे मारब साले, अगर तनको लेट के हो तो। बदतमीज। उठ बैठ सारे, 7 बाजी। कोहड़ा लौकी नाई बोई। कोहड़ा लौकी नाई बोई। छगड़ी खते झगड़ा नाई करब। छगड़ी खते झगड़ा नाई करब। पटीदार का बिल्कुल भाई जानब। पटीदार का बिल्कुल भाई जानब। हाँ, बस। जाइए। जाइत था। हट। साहेब। जाने पे है कुंदा, बस मारा बैठू बस। बहुत ज्यादा मार दे हो ना। तो का करी, अपने तो बता रहा साहब कि जाओ बल भर कूटो। ठीक किहो साले। मार मारेन है ना, हाँ। कि नेताईपन भुलाए जाई हैं। अब वह नेतागिरी नहीं। जिंदगी में ससुर के हिम्मत नहीं पड़ी कि नेतागिरी उज्जर कपड़ा नहीं पहरी हैं। एक बात जाने रहो, या चश्मा धई के साहब, है का हम लगाई? वका तू लगाओ। बस। देखी तो। नाही, एका तू ले लो, एका हम ले ली। महंगा है ना? हाँ। अब ठिकान साहब? अरे अब तो जमे हो, एकदम जान लो साउथ के हीरो। कान है, बढ़िया ना देखा था। हाँ। एक पंच जेका मार दी ना, बत्तीसों लील जे हैं गप दे। आज चलिए उनके यहाँ, जिला पंचायत यहाँ। है कुछ जुगाड़? हाँ, थोड़े बुलाए रहे, काम रहा। मुर्गा उर्गा के व्यवस्था है? अरे बचपन के दोस्त रहे, जब पढ़त रहेन, तब हुएँ पढ़त रहे, ई बतिया केउ जानत नहीं, उनके हमार बहुत अंदरूनी मैटर चलत है। दारू मुर्गा के सुविधा होइ जाई तब तो। कुल है, तू चलबो यार। चलो, चलो, चलो।